ए, रुक, रुक। कहाँ घूम रही थी? कहूँ ना, ऐसे घूमी थे। घूमत रहे हो? तब का? लाइसेंस दिखाओ तो बताई। लाइसेंस ना है। हाँ, लाइसेंस दिखाओ। जब है ये नहीं तो कहाँ दिखाई? तो गाड़ी कैसे चलावत हो रोड पे? काहे ना चलाई, रोड हम चलाई। अबे चार पशुपालन मर जाए तो का होई? हमार मरिहैं, मरिहैं जेकर मराई दियो। मरिहैं जेकर मराई दियो। तब का? एक फोन घुमाई दियो ना, एसओ साहब जुरते आए काट रहे हैं। हाँ, घुमाई दियो, सपार ली है एसओ साहब। चश्मा देखो, चश्मा, या चश्मा इनके देखो। तब रुको, पहले गाड़ी चेक कर दो, हाँ, तब चेक कर दो, चेक करो। तो कौन पुलिस हो? तो कौन पुलिस हो? पुलिस? हाँ। सादी वर्दी मा हन, कुछ समझ में आवे चाहिए तो अकेले चेकिंग लगाई दिया था। पहले मैं चेक करे। हाँ, तू चेक करो। नंबरवा रे? कहाँ नंबरवा? कहाँ? नंबरवा कहाँ? कहाँ है नंबरवा? नंबर कब डलेबो? कहाँ नंबरवा? हाँ। जो तू को पटक दे, जुरते छितरा जाबो। अरे भुला गया। सादी वर्दिया ना देखो, ठीक है? मिलबे नहीं करा, कब्जा है। तुरंत अब एसके वर्मा लगा फोन मिलाई। मिलाओ, का सपार ली? जब तक गोली ना आए, तब तक बलरामपुर में आओ, ठीक है? तू अकेला है, तू वहाँ फनफनाओ ना। फनफनाओ ना? तब एक मिनट रुको। हाँ, रुका, तुम भागा जाई। हमार गाड़ी में रुका रहा, पहुँच जाई। जब कागजे ना आवे तो नंबर कैसे? लगाओ, तुम देख लो। का के कागजा ना आवा? हाँ। कई महीना गाड़ी लिए बाबा? एक महीना। एक महीना? हाँ। 24 दिन में कागज आ जाए, ठीक है? तो हेलो। अब आ गई, जब ले। हाँ सर, ऐसा है ना कि दो लफंडू यहाँ पर मिल गए हैं, तो वो हमारी बात नहीं मान रहे हैं, मतलब हम वर्दी में नहीं है तो कह रहे हैं तुम सादी वर्दी में हो, इसलिए वो बात नहीं मान रहे हैं। तो ऐसा कीजिए, पूरा फोर्स उधर से भेजिए तो बताते हैं। हाँ, बलवा गुजरवाए देबो तो आज। गुजरवाए ना दिया। हाँ। कटवाए दे दोनों जन का, आप कहीं देखा करो, गाड़ी और ये तार पर सीज करवाए दी है हम। आओ जी, फोर्स। देखो, ना आगे नंबर, ना पीछे नंबर, ओकरे ऊपर से देखो, चश्मा देखो, ये सब लफंडू वाला काम हो और कुछ ना। देख लो यार, देख लो। टोटल बिल बनाओ इसे तो बताइए। देखो। देखाओ। 5000 तो बाल यही में कटाए हो। ई का वन साइड स्टाइल चलाए तो कटाई थे। स्टाइल का अब्बे हम ना पिछवाड़ा में डाल देत तोरे, नहीं तो औकात में रह के बात करो। हाँ, तू और बताओ, 5000 और। और चश्मा लगाए के चलत हो। हाँ। यही कलर का है, सफेद लगावे के चाहिए। अच्छा। ठीक है? हाँ, तो और? 10,000 एकर। आगे नंबर ना डाला है, 25,000। लाइसेंस ना है, 50,000। ठीक है, ये से अच्छा तो यह है कि तू गाड़ी खड़ा कर दियो, चला जाओ सीधे बस। और ना अब्बे पुलिस आवत है, यही रास्ता से देखा तो वाह, वाह। हाँ, देखी। देखो, ध्यान से देखो। हाँ, हाँ, वाह, वाह, वाह। हाँ, वाह, हाँ, ऐसे दे आई। हाँ, तो तोरे डर से कहूँ अपन 70,000 के गाड़ी अरे, उतर बे। काहे उतरी बे? अपने गाड़ी बैठान में उतर। उतरी। उतर, उतर, ये उतर। गलत हो। उतर। और चार। ए, एक काम कर, नहीं चलाई ले तो तुम। गाड़ी थामी ना पावत ऐसा है। हम अभी सीखे ना है, भले पुलिस है, लेकिन हम स्टाइल से हुआँ चले। ठीक है, चलो, एक तो बताई। हाँ, तो चली तो काल तुम्हें डराई। चलो। चलो। बैठ रे। ना बैठब, हम काहे बैठब? तू बैठबो ना, ना, 10 दिन के चालान तोहरे ऊपर काट दी। हाँ, तू चलो, देखी तो का सपाल लियो सब। चलो। सब तहार आई है पे, चलो। चलो। चल। कितना वजन हो। खांसी का आवाज, बात का।